हाँ? No, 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 no. आज फूफा किहाँ पहली बार जात ही, नहीं हम अपने बाबू के साथे जब एक दइया आ रहे, 1 घंटा रहे हैं, पता ना फूफा हमरे चीन्हे कि ना, पिद्दी भरे के रहे। अब तो लग्गा खान होइ गए, चला देखा। कहो काका, ई साइकिलिया चलाए के लई जाए के चाही, कंधवा पे लाद के काहे न लई जात? का हो, तू सज धज के लागत है रिश्तेदार है यहाँ, और तोका मालूम है साइकिल कांधे पे थक न लादे कि पैदल जाबे, जब हम साइकिलिया कांधे पे ले रहा थकाई न लागे, और कंधवा पे उतार ले चढ़ के जाबे थकाई न लागे, तो समझ में नहीं आवत। कहो यार, पगला या का आधा? सब चला के ले जाती, तू पैदल ले जाता। ओ, काल भर के लवंडी पिद्दी भरे क्या तू हमका सिखाबू कि चला के ले जाए कि चढ़ के? तो या। का मालूम, यहाँ 25 साल होइ गया हमका साइकिल चलावत, और हम ससुरारी अपने जात रहे तो इतने हम लेके जात रहे, तोका कुछ मालूम है? 25 साल से ऐसे चलावत हा? तो साइकिल अब चलउबे अगर हम, तो थकाई लागे, उल्टा बिगड़ उगड़ के तो बनवाए के तोरे दादा। ऐसा थकाई नहीं लागा? ए तरह कौन थकाई लागे? बता, बता तू, काल, आजकल के लवंडी तू, तोका कुछ मालूम है नहीं, बस आई गया लुबुर लुबुर यहाँ बकवास करे। हम ऐसे नहीं साइकिल लेके जाई थे, हमें थकाई ना लागत, हमका कहा साला 150 किलोमीटर चला जाए तू, अभी ऐसी बताओ। बढ़िया साइकिलिया घरे पर रख दिया। साइकिलिया, वाइकिलिया कतौ ना रखब, तू बहुत आया, हमको बताओ था, केकरे घरे आया, जा अपन काम। जा तू भाड़ में, नीक बोले सबका बेकारे लागा। आय, एहमुन से अब कौन जाई? चौमुखा रास्ता है। जब आ रहे थी घर और नहीं बना रहन। एक तो सारे की पागल मिर्गवा मारी दिमाग खराब कर दी। कहा तई चला के लई जा, साइकिल कंधा पे लाद के लग भगा। कौन जाई? इही में लागत है जाई, तो देखे ना रहा, दिमाग खराब हो गया। लावा हिम चलबे करी, खड़िंजवा तीना जानता है। हाँ? No, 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 no. कहो, जनाना हो कि जनानी? का छाती फाटत है? हमार छाती नहीं फाटत है, ऐसे पूछत है। काहे का पूछत हा? बहुत मुस्कियात बाटे तू, कहाँ से आवत हा? इही तरह पैंटवा कपड़वा पहिने वही एक बुढ़वा जात ना, सारा दिमाग खराब कर दी। ओ हमार छोटकवा भाई आटे। तो तू कितनी बुढ़ान होगी? अरे बस दतवा उहे गिरा है चार पाँच ठी और ज्यादा नहीं। 1 मिनट मुंह ढाके रही थे, कहू देख न पावे, देख जइहे तो शर्म न लाग जाए हमरे। ये गाँव में सब पगला है का? अब पता नहीं, जा गोवा तो पता चल जाए तोका कैसे है। जा भैया, जा, चला जा। ए सारे सब गौना में पगला भरा है। केहू साड़ी पहन के टहरता है, केहू कंधा पे साइकिल लेके टहरता है। सारे दिमाग खराब कर दे हैं। इतना पागल कम देखे जोनी मेहररुआ बैठ के घास खात है। का हो काकी, ई घसिया मनई खात ही कि गोरू ओरू खात ही? रे पागल है का रे? मारा भी तो कपरवा फूट जाए तो है। हम पागल है, तू पागल या। तू घास यहाँ बैठ के खात या, साइकिल कौनो मनई टांग के लई जाता है। हम नहीं पागल, तोहार पूरा गौना पागल है। का जनी कहाँ से यहाँ बुआ के हमरे बियाह होइगा। अरे भैया, गलती होइ गए, रिश्तेदार है का? का तू जानती है रसेदार ही, रिश्तेदार ही। अच्छा, ई बताओ, रामलाल के घरा कौनी मुँह है? या यही मुँह है भैया। अच्छा, अच्छा, ठीक है, हम चलत हैं। जा भैया, जा। चलो। जय राम फूफा। जय राम, जय राम। और भतीजा बैठा, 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 माँ भैया, बैठा। कैसे आया भैया? गोड़वा चल के आए हैं। अरे यार भैया, ओका तो हमहू जानते हैं, गोड़वा चल के आया, लेकिन और सब घरे में भले उले हैं? हाँ, सब भले हैं। हाँ। लेकिन यहाँ आवत आवत हम नहीं भले हैं। का भा भैया? एक खोर सार बुढ़वा साइकिल ऐसे कंधा पे लादे ले चला जात रहन, कहाँ ती चलाए के लइके कहा था, हम यही तरह 25 साल से ले जाई था। यहाँ एक जनी ऐसे घूंघट ओढ़े खड़ी रही, कहीं हमार छोटकवा भाई है। और यहाँ एक जनी ऐसे घास नोच नोच खात रही। सब पगला यहाँ गाँव में। अरे तो भैया यार, तू देखा नहीं गौना के बगलिया, गौना मिला होवे तो इंदरवा में लिखा तो रहा है। हाँ, का लिखा रहा? पागलों का गाँव। हाँ, तो फिर तोका जाने के चाहिए। अच्छा, तू बैठा, हम कुछ तोका पानी उनी लेके आई तो फिर, हाँ, पानी उनी पी ले। पगला है वहाँ। ले भैया, पानी पिया, थक गा होबे बेटवा, पानी पी ले, ले। ई का बाटे देत हा? का बा भैया? ई पियरवा के भुसिया हम खाबे? खा भैया, खा, खा यार। भुसिया हम खाई? अरे खा बेटवा, हम सब तो पूरी जिंदगी ये खात है यार। और तू यार नहीं, तनिको चुकया नहीं यार, तोरे बिना हम इतने प्यार से लाए यार भैया। खा ले, खा ले भैया। ए का हम खाई भूसी भूसा? का भा है, हम तो यार भैया, हम तो इहे, हम तो खाई थे, हमरे तोरे वो इहे खात थी। खा यार, तोरे पापा आए रहन एक दाईं, तब से अउबे नहीं भइन, 10 साल होइ गवा, एक दाईं उनहू आए तो खवाए उनका, दोबारा हमें के कबो देखाबे नहीं करते, इतना सेवा सत्कार उनका हम करे जान ले। इस तरह करबे ना तब हमहू ना अउबे। अरे नाही यार भैया, खाए ले यार, जानता है, खाए ले। हमरे बुआ कैसे झेलत हुई है तोका पता ना का। हमरे ठंडी जानता है इतना भैया परत या है, तोका हम टेंशन जिन ले, हम भाई ले चलब भाई भुसौली में, तोका हम बिछाए देब बिस्तरा, आराम से भुसौली में सोइ जाए भैया, बहुत जाड़ा है जान ले बेटवा। ठंडी है, गर्मी है। अरे यार, हियाँ बहुत जाड़ा है बेटवा, तोका हम भुसौली में बिछाए देब, बढ़िया बिस्तरा लगा देब, सोइ जाए आराम से, जानता, बहुत जाड़ा पड़तिया है। हाँ, और ला, पनिया पिया, पिया यार। हम ना पीबे पानी उनी। पी ले यार, हमार दुलरौता तो तू भतीजा यार, पी ले यार। एका भुसिया हम खाई? ना खाबे? हम ना खा। तो का कही, धै आई? जा धै आओ, जई बहा आओ। अरे तोरे बुआ आइए तो यार, हम कहिए कहिए कि हमरे भतीजे के दुलरौता आ रहा, कुछ ओकर सेवा सत्कार नहीं करे, हम इनके बिगड़वउबे। ऐसी अच्छा है, सेवा सत्कार करबे जिन करा। तो धै आई एका फिर? हाँ, धै आवा। चला फिर तोरे बुआ गए हैं, कंडा उंडा बीन के लइहे तो आज रोटी बने। हाँ, और फिर बढ़िया मस्त लागत है। कंडा के रोटी खाते? अरे तू ही के रोटिये बने तो कैसा खाई जाए? आटा के नहीं खाता? ई का बा आटा यार भैया, तू बतावत है। कंडा कितनी बढ़िया रोटी लागत है भाई, तोरे बुआ गए हैं भाई लेके आई हैं खेते से, तो रोटी वोटी बने तो खावा जाए। अब नहीं खाता है तो एका इतना बढ़िया तोका एका रखे रह जान हम ढेर दिन से, हम कहे कहूँ रिश्तेदार अइहें तो नहीं देबे, ये बिना हम सब खाइत नहीं, एका आपन फ्रिज के रखे रहे। चला, अब नहीं पियता तो हम लेके आवत है यहाँ, मतलब धई के आवत है यहाँ। जा, जा। बैठा, बैठा, बैठा भैया। और जानता है बेटवा? हाँ। जाई तोहरे बुआ के ढूंढ लाई। हाँ, नहीं तो उनका मालूम तो है नहीं, अनाज कहीं हम एक बोरिया बिन के लउबे, एक महीना का राशन पूरा धई लेंगे, जान ले। हाँ, तो रोटिया बहुत जान ले एकदम स्वादिष्ट लागत, कंडक रोटी जान ले। और हम आवत ही फट से उनका बताए आई कि आया है तो आया, भतीजा आया है, तो आइए जल्दी। ठीक है, तू बैठा, हाँ? जा, जा। हाँ, बैठा, कतो जाया जिन। ठीक है। बताओ भले, हम सोचे ई गौने पागल है, हियाँ हमरे फूफा पागल है। पता नहीं का हमरे बाबू देख के हियाँ हमरे बुआ कह दे हैं, हियाँ आई। बताओ भले, 6 महीना की भूसी सिरज के रखे रहन हमरे बिना कि यहीं रिश्तेदार पानी पीहैं। और एक जनी गया कंडा बिने, ओकर रोटी बनइहैं। एसी अच्छा हमका भूखे मार डइहैं, जाई कुछ दुकानी हेर ओर के खा ली। जाई अब नहीं तो भूखे मार डइहैं। ये दिमाग खराब होई गई मेरी। कहो बिट्टी, ये दुकान कहाँ बा? चौकिया बाटे। अच्छा। केहू आए? का चाही भैया? चुर्री चाही। रुका, लावत है। कल ये ठीक लागत नहीं है कहीं। ला। ले पैसा। ई पैसा हियाँ नाही चलत भैया। फिर कौन सा? पैसा एह तरम चलत है हियाँ ई वाला। ए गौनम सब पगला है का? हम तो सोचे तू तनिको सरेख होबू। ई कागजवा पैसा कहा थी? ला भैया, ये पैसा दे। हमरे पास तो ही नहीं है। ला फिर सामानो नहीं है, ला पर पैसा ही चलत नहीं हमरे हियाँ, ला। सब गौनम पगला है, भरा पड़ा है।